अरे बाप रे, थक गएन दौड़त दौड़त आएन। ई बड़की जिज्जी कानी कहाँ बाटी? बड़की जिज्जी हो, कहाँ बाटी? जल्दी से घरा में से निकरो, बहुत बड़ा खुशखबरी लइके आएन हमार बड़की जिज्जी, जल्दी निकरो, बहुत दौड़त दौड़त हम आएन हैं। कानी कहाँ ही बड़की जिज्जी, बोलते नाही। बड़की जिज्जी, कहाँ बाटी? घर में ही कि कहूँ चली गई, बोलते नाही हूँ। अरे आओ, आओ दखिनहा, घरही में बाटी कि रुक जाओ। अच्छा आवत है, ये काम करत रहेन। कवन खुशखबरी लाई हूँ, इतना हाफत डाफत लाए बाटी? खड़ी रहो 2 मिनट, आइत बा तब खुशखबरी बताओ। हाँ, हाँ, ठीक बा बड़की जिज्जी, खड़ी है, आओ कमवा निपटाई के तब बताई। का हुए हो दखिनहा, का बलावत रही? बताओ कवन खुशखबरी हुए, इतना हाफत डाफत आई है? और इनाई आई है तो बैठी थोड़े देर के, खड़ी है, बैठी नाई तो खुशखबरी अस्थिले बतायू। अरे नाई हमार बड़की जिज्जी, बैठे भरे टाइम नाई बा। अरे बड़की जिज्जी, नाई जानती हो, ललकी के पेड़ों में इतना संतरा, इतना संतरा फरा बा। उहे हम आए न जल्दी जल्दी बताए कि चली बड़की जिज्जी, थोड़े तूर लावा जाए ना। हमें एक ठो चीखे न, बहुत मीठ बा बड़की जिज्जी, हम कहन बड़की जिज्जी के बलाई ली, तब जाई तूर के लाई। हे बड़की जिज्जी, आओ चली ना जल्दी से तूरी लावा जाए। काव कही दखिनाही, संतरा फरा बा ललकी पेड़वा में बहुत, तब चल दखिनाही, देर ना कर, चल जल्दी से एक एक झउआ तूरे लावा जाए, यहाँ बतुआए कोनो फायदा नाई बा। चल, हम जनते नाई रहे, नाई कमवा छोड़ के आइत, पहिले और जल्दी बताई होती, जल्दी से चलो, अब रुको ना यहाँ एको मिनट, टाइम ना बर्बाद करो, जल्दी चलो, भाग के तूर के लेके आवा जाए। हाँ हमार बड़की जिज्जी, चलो। अरे मोरी बप्पा रे बप्पा, यतना कुल संतरवा, कैसे लसा बा दखिनाही, देख तो, हमार तो नजरिए नाई परा। कैसे पियर पियर लसा बा, देखा थे कितना पाक पाक है, तो मीठ नाई रही। और चल रे दखिनाही, तूर के लाई, जल्दी से लेके भाग चला जाए, ललकी जान ना पावे। हाँ हमार बड़की जिज्जी सही कहा थी, चलो जल्दी से तूर के लेके भाग चला जाए। आओ देखा थी कैसे लसा बा, यही नाते तो हम गए रहे तुम्हें बुलाए कि बड़की जिज्जी को बुलाए ली, तब दोनों जनी तूर के लेके जाई। लेकिन दखिनाही ई लड़की कहिया पेड़वा लिहिस कि हमरे लोग के बताइस नाई। ई एकरे खेतवा में कहिया ई पेड़वा भा है, हम नाई जान पाइत है, हमरे लोग नाई जान पाए। और कहियो बताइबो नाई करिस कि हमरे संतरा के पेड़ बा, बहुत फरा बा। देखत है दुई का चार पांच पेड़ बा रे दखिनाही, बड़ी चुप्पी बा ई ललकी, खाली लियवे जाने लियो। एक ठो दिहिस नाई कि हलो कहियो चीख लियो नाई, आँखी में लगावे के नाई दिहिस, बताओ, ये तनी चुप्पी बा ऊ ललकी। अरे बड़की जिज्जी, तू नाई जानती हुई, खेतवो नाई पहचानत ही। ई वे ललका जवन है ना, बगियावा लिही है, रखावत ही, बेची है एका। और इनके खेतवा में थोड़ी बाटे, इनके खेतवा का बहिन छोट के पेड़वे लगाए बाटी। उहे तो हम कही कि ललका कहाँ ले ली, तो हमहू के पता लाग कि ललका बगिया लिही है, रखावत ही, बेची है इहे कुल। जानी हुई इनके खेते में नाई फरा बा, नाई तो हमन के तो नजरिया परबे करत। वो तो आज हमार अचानक से पड़ गए, तब हम सोचे अब तूरी लई जाई, ये नाई दिही तो ना दिए, उच्छिने कई देब हम, और बड़की जिज्जी तूरी के तो लई जाबे। ये केतना छुपाए पइहे हमरे लोग से बड़की जिज्जी, जो हमन के उहे करे के बाय तब। हाँ हो दखिनाही, तब का, ये कब तक छुपाए पइहे? जब हमरे लोग के लई जाब तूरी के, तो ये जानत नाई कि हमन के नजर बहुत तेज है, परी जात है। अच्छा ना दखिनाही, अब ज्यादा बतुआ ना, तूर के चलो लइके भाग चला जाए, नाई उ ललकी आई जाई तो जनती नाई, एको करम छोड़ी नाई उ पतरकी सुटकहिया। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी एकदम सहिए कहत है। अगर ललकी भतार काटी आई गई तो छोड़ी नाई आज हमरे लोग के, एक एक बरवा हमरे लोग के मंगिया के बीन ढा दी। तनी दुष्ट मेहरारू उ बाय हमार बड़की जिज्जी। आ हमरे तो सोच सोच हैरानी होत है कि बताओ एक ठू आँखी में लगावे के नाई दिहिस उ दखिनहिया चुप्पिया। आ चलो बड़की जिज्जी जल्दी से तूरे लई चला जाए, इनके पेड़ उच्छिने कई दिया जा हमरे लोग। चलो बड़की जिज्जी, एक एक झउआ तो तूर लिया गा हमरे लोग। अब चलो जल्दी से लइके भाग चला जाए, एकरे पहिले कि उ ललकी आए पावे। हाँ हो दखिनाही, चलित बाय, अइबे करिहे तो का बिगाड़ लीहे वे, बड़ी बिगाड़े वाली किंग रही आए हैं, नहीं पटक देब उठाए, बस छितराई जाइए आज, बहुते गुस्सा लाग बा हमरे। मने बताओ, हमरे खेते में इतना जब फरत है सब्जी, करैला, लौकी, तब आई आवत ही, तूर तूर लई जात ही, और बताओ एक ठो आँखी में लगाए के नाई दिही, वो मिले हमें तब नहीं हम बताइब एक दिन। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी बताए लिहू ना, घर आइबे करिए बस अझ वाले तक उ ललकी, तब जितना तुहे का बताए कोई बताए लिहू, लेकिन चलो बड़की जिज्जी ना, नाई आई जाई तो जनती नाई, बड़ी वैसन मेहरारू बा, एको करम हमरे लोग के छोड़ी नाई, गाँव भरे मुँह देखावे लायक नाई छोड़ी हमार बड़की जिज्जी। चलो भाग चलो जल्दी से, कौन फायदा बवाल करे यहीं। नाही दखिनाही, बवाल तो हुअबे करी, लेकिन तू कहा थी तो चलो चली थे, लेकिन घरे तो बवाल हुअबे करी। आज ललका हमरे घरे आवे संझक, तब वन्ने हम बताई थे, तब वन्ने हम इनको करम उनके आज छोड़ब नाई, इतना जाने रही बने बताओ, ये तो ना आवे चुप्पी निकली, इतना बैठा थी लेकिन कब्बो बताइस नाई। अब तो तूर लिए ही सही कहा थी, बवाल ना करी, चलो जल्दी से लइके, ठीक बा। नाई करब बवाल कहती है तो चलो। ई मोटकनी भैंसिया ई नाई जल्दी चली, अब्बे अपने ही साथे हमहू की मार खवाई। और नाहको एका हम ले आए, बड़ी बवाल करे वाली बाटी। अब्बे आई जाई तो एको करम छोड़ी नाई, तो डर के मारे भाग लीहैं। ये बहुत हैं बड़ी बवाल करे, मालूम है कि ये नहीं कि पेड़वा हुए उ नाई पूछिस ये नहीं है, ये बवाल करिए। अब औते हुई ललकी, अब्बे नहीं पटकी उठाई के तब ये सही हुई है, नाई चली जल्दी से। हे बड़की जिज्जी चलो, यहीं बवाल हुई जाई, कवन फायदा? आ है तो जल्दी से लइके भाग चला जाए। अरे ऐसे भाग जाबू मोटका और दखिनाही तोहरे लोग हमरे पेड़वा में से संतरवा चोरा चोरा लेके जाए के? हम आए जाए, बस तोहरे लोग के देखी लिहन और बतियो सुन लिहन। आवत है अब्बे तोहरे लोग के हम आँखी में लगा के नाई संतरा खाए के देते, रुक जाओ। बहुत तोहरे लोग चोरा चोरा हमार कुल पेड़ उच्छिन कर दिहु ना आज, रुकी रहो, आज तो लोग भागी भर ना, हम आए जाए, आज तोहरे लोग के हम छोड़ब नाई, रुकी रहो। देखियो, देखियो बड़की जिज्जी, इही नाते हम तुमसे कहत रहन चलो, तब अगुआई अगुआई करे रहे, अब अगुआओ आई गई ललकी, अब तू ही अगुआई। कब से कहत रहन चलो चलो, तब नाई जाए पाए रही, बतकही छाटत रही, अब फंस गई ना, अब का करबू? कहो बड़की जिज्जी, अब कहो दखिनाहा, मने तोहरे लोग हमरे पीठ छुरा भोंक दिहो, ये तोहरे लोग बाटे, हम जाने नाई रही कि तो लोग ये चट्टी निकलबू। मने बताओ, हमार संतरा इतना कुछ तो लोग तूर तूर लेके जाती है, मने हम का बेचे, दो चार पैसा का हमें मिली, बताओ तो लोग, ये चट्टी है, चोरा चोरा हमार लेके जाती हूँ, ऊपर से कहती हमें आँखी लगावे नाई दी। काहे दी अपन संतरा हम तोहरे लोग के, अपन कुछ दिया थी तोहरे लोग? नाई दिया, अब चुपाई मार के हमार संतरा धई के भाग जाना भाई, लतियाई तो लोग के आज हम। अये, ये मोटकना, ये भैंसिया हमें का कहती, बड़ी चुप्पी ललकी, तू बड़ी नीक ही, तू बहुत बतावत ही, तोरे खेतवा में इतना कुल्ली जब उ भय रहा नेबुआ, तब तू बताई मोटकना कि दिए रही एक ठो। ए दिना मांगी कि दे दे बड़की जिज्जी, पेट पिराते दे दे, दिए नाई रही मोटकना तू ही। अब आज आही चोरावे देहो के सामान, इतना इतना ले ले जाती ही, मने आज हमार सोचे रहन थोड़े तू ही कि आज बेचब, कुछ पैसा कौड़ी मिली। यानी के लोग चट्टी नहीं, लोग आया चोरा के हमार लेके जात है। आज तोरे लोग के हम बिना लतियाए छोड़ब नहीं, बहुते गुस्सा आज हमरे लाग बाए। हे ललका, देखो हमें ना बार बार मोटकी मोटकी ना कहो, आपन कमाई खाई थे हम, जानियो। तुहरे नाई देही लागत तो क्यों का करे किंग रहियो, इतना तू तो खाती और मोटकी मोटकी ना करो। और कहाँ नहीं नेबो दिए रहेंगे तो कहाँ, मने चार ठो लेके गए रहे, ऊपर से एक झउआ चोराई के ले गए रहे और किस हाथ में देख दखिनाही की नाई दिए रहे। हैं? दिए तो रहन दे ललकी, जब तोरे ना याद रहे तो क्यों का करे? अति काहे नहीं हमें बताई कि हमरे संतरा है, काहे नहीं हमें तो दिए तो हम चोरा के ले नहीं जाबे, ले जाब तो का, इतना दम नाई बे कि ते रोक पेबे हमें। नाई बताई, नाई बताई, नाई बताई, और नाई देब, यक्को ठू नाई देब, अखिया में लगावे नाई देब, तो मोटकना भैंसिया बार बार खा मोटकी मोटकी, खाए खाए चोरी धन मोटात तो है, तो चोरा चोराई खा तोरे देही लागत, हमरे नाई चोराई देही लागत है, जाने जौन हमरे बार नून रोटी हम उहे खाई, तोरे खातिर चोरावे तो नाई जाई थे ना, क्यों पेड़े से चट्टी नियो नाई के मोटकना। बाउई, मोटका जिज्जी और ललका दोनों जनी लड़त हैं, इहे सही मौका बाय। हम कल्ले से लइके निकर लीत है संतरा, ये ललका हमें देखि नाई पाई। और ये मोटकना बहुत हमें बजाए बजाए भागत रही। आज ये मोटकना अच्छे से फंसी बाटी। अब आँखी में लगावे, अब्बा जब आँखी में लगाई ये घूसा, तब ये सुधरी। हम तो लइके भाग लीत कल्ले से बाऊ, हमार तो बने बाय आज। का रे दखिनैया, ते का फुसर फुसर करे? तू का जानती? तू हम छोड़ दिए, तू कुछ नाई कही, तू कोई कहा था, तू का बिना लतियाई छोड़ब नाई हमें, तना जाने रही। और ये ने मोटकन तो पहिले मारब, ये बहुत हमार चोराए पीछे पड़ गए। जवन चीज ई मोटकी भैंसिया भतार काटी देख लिए, ये करे, ये से बच नाई सकत, एकर नजरिया बड़ा तेज बा, बहुत तार नजर पड़ जात है ना। आज तार हम अखिए फोड़ देब, ना रही तार आँख, ना तार केहू सामाने पे नजर पड़ी मोटका। अरे नाई नाई ललका, हमें ना लतिया, हम इहे कहत रहन कि ये मोटकना हमें लइके आई है और हम आवत नाई रहन, नहीं जबरदस्ती हमें लइके आई, नाई हम आइत नाई। और इहे कहत रहन कि तार संतरवा दे दी, हमें नाई चाही बहिनी, हम तुरतो नाई रहन। नहीं बड़की जिज्जी हमें तूर के दिही है, कहीं है लई लियो, नहीं तो हम लेत नाई रहन। और हले लई लियो संतरवा, हमें नाई चाही, हम जात हई घरे, वैसे हमें बहुत काम बे, नहीं बड़की जिज्जी हमें जबरदस्ती लइके आई है, हम आवत नाई रहन। हाय देखो दादा, दखिनहिया भतार काटी के, ई हमें लइके आई और ई हमें फंसा दी। का रे दखिनहिया, ते हमें लइके आई कि हम तोका लइके आए? बताओ, कैसे ते हमें बझाई दिए रे? चल तोका आज छोड़ब नाई हम, मने बता ते हमें बझा कैसे भाग लिए जात है। तुहे दखिनहा छोड़ब नाई अब हम, मने बताओ, हमें फंसा कैसे कहती है ये हमें लइके आ रही, जबकि तही हमें लइके आए, हम कमवा करत रहन, कहे चलो बड़की जिज्जी दखिनहा उनके ललका के पेड़ों में बहुत संतरा फरा बाय। झूठ ना बोलो बड़की जिज्जी, हम जानत हई मोटकना, तू ही दखिनही बोला के लाए हो, दखिनही के आदत नाई बा चोरावे के। ये दखिनही, ते संतरा लेके जा, हम तोका दीत है। अन्ने लेकिन मोटकना के नाई देबा, अन्ने बिना मारे छोड़ब नाई हम। ठीक बा ललका, तब हम लइके जात हई, एने मोटकना जौन करे के तू करो, हम जात हई बच्ची तब। अब तू मोटकना बचो हमरे मुँह से, रुक जाओ, आए दिन तो एक मुँह का हम दियवे। अरे बाप रे बाप, ई दखिनहिया हमें फंसा के चली गई, ई ललकी हमार आँख फोड़ दी दादा। हे ललकी छोड़ हमें दादा, अब हम नाई आइब। और ते उ दखिनहिया के बाती माई के उहे हमें बलाए के लाई सब फंसाए गई से ते वही बात माने है रे। ललकी छोड़ हमें, अब हम नाई आइब, ओकरे भतार काटी बलाहो के नाई आइब, वरने तो हम घरे बताइब। छोड़ रे हमें ललकी, छोड़ दे। हाँ तो मोटकना बोलो, अघाई गई ना, अब नाई आइब। अब का कही, दखिनहिया बला के लाई से ठीक है तब। दखिनहिया को नाई छोड़ो, अब्बे चली तो उनके घर ही वरने आज हम लतियाइब, किस झूठ बोल के निकल रही है ना। रुक जा, अब्बे उनके घर ही चली तो। बतियाई थोन हमने, छोड़ब नाई। हाँ, हाँ, अघाई गएन, छोड़ हम, अब हम नाई आइब आज के बाद, जाई दे घरे दादा, अखिया तो नहीं बीते हमार, छोड़ जाई दे, और जौन करे के तो जाई, दखिनैया कर उहे हमें लाए रही जाने। हाँ, तो दखिनहा तू बचो, बस तोरे घर ही आवत है हम, चिंता तू ना करो।